ई आग नाय बरत चलत है ना, इनका डिग्रिये फूँक देबै। डी फार्मा करे हन। जा, आग नाय देहे, आज बरि गवा। का मतलब बा डिग्री लेहे, एक पैसा के सहूर नाय ने, कोनै तो गोड़ा तहन जाए के। अरे यार, ये आग साग काहे नाय बरत, गुस्सा आवत एकदम हमका। जा, गुस्सा आवत आटई। जी, खाना वाना देबू? ले, रुका, आ करा। आ करा, जिभिया निकाला बहरवा। ई का करत है? धई दे, चुरचुरा के जर जाए जिभिया तोहार। नौ हाथ एक भाई जी भाई, बना नाय खाना देत हूँ। कब के आई हो, का करत हो? हाँ, ला तापा, हला ला, चूल्हा वाली आई है ना। जा, जौन करे के होई कई ला। अब बोलू जिन नहीं इतना, ये लुक्की छुआ देबै हम। बड़ी आइन है। तू कब के आई हो, का करत हो? सुबेरे से उठ के खाली बैठी हो। चूल्हा फूकत फूकत उबियाई गए हम, आधा घंटा से फूकत ही। तो फोर ना आऊ। अब फोर नहीं आब, गैस भरई ही, गर्ज परे कि तब बारिश में कहाँ चूल्हा बनवत जाबू? रखा बेखे नया। रखा बा, उ चलते उहो बहाई थे ना। हमार मम्मी फोन करत, जा। हाँ, दिन भर तो बस फोन में बतियात रहत हू लेके, तो कहाँ से तोहे खाना बनवे आवे? का करी? दे हर त। छोट हऊ, छोटे के नाई रहा, भौजी से जबान जिन लड़ाऊ। उहे मोबाइलिया ले रहू, तबे खनवा नाई बना, नाई बन गए होते। कहत हई कल छुलिया लाल कई देई। जात है भेजब ना तो लाल कई खियाऊ। हाँ, भेजे का करिही? बड़ी भेजिही। हेलो, का हो, तोहू गलते टाइम पे फोन चापत हू? का करत हई? चूल्हा फोर बैठी हई। गुस्सा आवत है, तू जैसे सिखाए रहू वैसे ही करे। का रे? हरे दोर्रे। अरे दोर्रे करता है कैसन? हाँ, मम्मी कहत हई ना, सैया बहुत अच्छा है। कैसन ते मारे चुल्हवा फूट गिरे? तोहार तारीफ करत रहे। तारीफ कहे तेल ले, कैसन मार दे चुल्हवा गिर गए? तब मार दे तोहू फाट जाबा अब। हाँ, बड़ा आया है, इतना तेज बोलत है जैसे सब जानत नाय। का जानत? गोड़ दबावत है। मारब ही फरसवा सब सम हो जाबू। बड़ा आई मार देखावा। हम गए खट खट आवत ही। ऐसे ना फरसा चौकी देर जर जाबा अब। हाँ। फरसा कुदार कई चलावत ही, कैसन बहिनिये गोर्रात रहे हमरे। का करी? बियाह कर जाए। बियाह कर जाए, अपने बहिनी के जाए, ढेर बोलत हूँ, अब ही लागम मारे। दुनिया के पतो कैसे रहथिन, तोहे समझ में ना आवत। अरे, चुलिये उठावत है। इहे उठाए के वहाँ ऊपर धई देम ना। मम्मी, ये भाई देखे ना, तो हमहू न जिए दे, तोहू के कहे चुलिये मार दे फुटिये। तू गए रहा कहीं, तोहे कह रहे नून लियावे, तू फरसा कुदार करे लागा। हम गए रहे गोबर फेंके कि फरसा कुदार करे गए रहे? नून ना आए सब्जी में, जा खात जाया। अब गैस भरवावा, चूल्हा फूट गया, अब दूसर चूल्हा जिन लिया धई दिया। सब्जी के थक बनाऊ? सोयाबीन के। बक। खाए सोयाबीन। कुल त ठीक बा, लेकिन ई जौन चूल फोर रहे हऊ ना, माई जाने त आग लगाई दे, जाए। तोहार माई का जनही, अगली दाई फोड़े रहे, गई गाँव में से मांग लिया चूल्हा। पोतनी माटी लिया को के बनाई दे ना भाई, जानतू ना आए हमें। बनाई देम ना, ऊ कई देब। जब से बियाह होई जब ना किचाहिन भाई सरवा घरे में हमरे। माई हमार बनवे दुई रोटी खवाई जाए, कुल निपट जात रहा। कैसे बनवाई? जब से आई है तब से टिक्के पे सेकत हईन। टिक्के पे सेकत हईन, ला मोबाइल लेके जा, बेडे पे चढ़ के तू खाली अपने माई से बतिया। और का, बतिया और कोनो काम बाओ ना। हम सारे डह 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 जाए के जगह जगह काम ढूंढत हई, काम कर ले, दो चार पैसा मिल जाए। अब हम अपने माई से बतियात हई, बड़ा नेवर लागता। और तोहार बड़की माई लोगे जौन माई के कान भरत हिन रोज तब। के बतियात है माई से? के बतियात है? के बतियात? तीन बहिन हमार, चार बहिन, यही बहिन, एक जनी खाली बियाह भवा। हाँ। तो का उ टिक्के पे सेकत हईन? 52 जनी। 52 जनी। हम जाए सारे एक दूसरे के यहाँ गोबर फरसा कई कई कैसो कैसो कमात है, तू मारत हऊ, चूल फूट जाता। का दे? कैस लिया जा देखी। तुरंत ही ना आए देहन। एक शीशी पौआ देहन और कहे कि ले लीहे काल। पौआ मार का आई है, तब पौआ पौआ करता ही है। हाँ, पौआ ना मारे है, बेच 70 रुपये पाए। जौन पाइत बेच बाच दे, का लेके आए। तोहार डिग्री। का डिग्री? का डिग्री बतैबू? जवन इतनी बड़ी कागजवा रही, तू कराए रह लेमिनेशन। वो डी फार्मा का? इहिम नाय दिही। अरे मोरे। अरे कागज पन्नी हेरत रहे, नाय मिले, तक ये धरावे बिना धीरे धीरे तोर तोर नाय गए, ये मस्त बरा गए और सब्जी होई गया। इहिम कहत हन पढ़े लिखे हो अनपढ़े मंतर। हम त कहत है सब्जी के नाम सोयाबीन नाय, डी फार्म के डिग्री सब्जी बनी बाज। डी फार्म डिग्री सब्जी बनी बा, हमार त जीव जरत, मना कहत तोहई दुइ तीन पड़ाका लगाई दे। खाबा? तोहई खा। देखा चीखा डिग्रिया में कैसन आवता। कोप होई तोहरे डिग्रिया में। कैसे कैसे बनवाए रहे, 2 साल एहर ओहर झेल झाल के बनवाए के डिग्री लियाए रहे, तो तू नाई धो चूल्ही में। पढ़े लिखे हो तू जनतू ओकर कीमत। हम एमए उम्मे पास हई, बोला जिन। जानित केतना एमए उम्मे पास हो। जात रहू वही 15,000 रुपये देहे रहन, तब जाके बीए में नाम लिखान रहा। कही गया कि बीएससी कइले, एंट्रेंस एग्जाम दइ दे। नहीं, हमरे आए ना अंग्रेजी, अंग्रेजी ना आए और आई रही डी फार्मा की डिग्री। पता न कैसे तोहरे बोले ही आए डी फार्मा। जा, चला, बात एहर कोहर जिन घुमावा। जा जिन न भाई, गैस भरवावा चुपचाप। बियाह कइले है तोसे जुझतई जिंदगी जात एकदम। लइया के जुझवावता, चूल्हा फुकवावता है। मुड़े फाँद धई जिन बैठा घड़ी देखावता, किडनिया कई बेच के ना मऊ लइ लेब। तू कुल लइ लेबू की? बड़ा आया। हम कुछ जानी तो नहीं इतना, हमार लिया के ना डिग्री चाहे तू कोप होइ जाए, चाहे भरसाई में से लिया के दे, लेकिन हमें अगली दाय तोहार किडनी बेचत रहे, तू कहे हम ना लेब, चुचुक गवा बा। चुचुक गवा बा हमार किडनी, ऐसे ही तोहे पाले यही। यही किडनी एकदम केतना फरसा कुदार हम कहीं आई थे। रोज 600, 500, 400, 300, 800 कमाई के ले आई थे। उ कहत रहा इनकर किडनी चुचुक के छाड़ा भब के ले, सोचा तोहार किडनियो कौने काम का नाई। गलती से लागत तोहार चेक कइ दे रहा। हमार तीन किडनी केतना अकेले बिचाए, इतना दाम बा हमार, 4-5 लाख अकेले के मिले। देखा, कतौ बात घुमावा जिन, चाहे कराही में से निकाल दे, चाहे कराही के पेनी में से निकाल दे, लेकिन हमार डी फार्मा के डिग्री दे। अब हम मेडिकल खोल के और कमवइया रहे, फरसा कुदार करे के राखी बा, जाए के प्रिंट कराई ले, इहिम होए कुल। उहिम तोहार मुँह प्रिंट कराई दे। कराई दे, तब मुँह से काम हम नैहरे जाता ही जा। चली छोड़ी आई कहतू हम। हाँ। चली? हमार सोफा ओफा ना, कुल दई ना आवा। कौन सोफा? जौन कुल पाए रहे। सोफा से ज्यादा तू हमरे करे जो बैठ के दरे रहतू। सोफा तोहार कौने काम के बा? तू तो नाम भी ना देहे हैं, सब भी ना। हमें भी तोहन काफी है। उठाई ले जी तू। चढ़ जा मुँह अपना ऐसे हो जाबा, जान ली है। वैसे ही करे लपटाई हो तू। अब हट चली जाऊ, आँखी के सामने से काहे हट जाई? जा तू आया लड़ाई, हम तो चुम्मा के बनवत हई खाना। तई दे हमें मोबाइलिया अपन तनी देखी ते। माई जौन अपने बतियात रहू। देखता ना। या, दिन भरे में 75 दाईं त अपने माई से बतियात हो तू। तो का करबा? काउ करब हम? हम काउ कह सकित है? दुनिया देखत हौ। दुनिया देखे जानत हौ बहिनी, बियाह के पहले नदी गड़ू बौरान रहन कहाँ, हे रानी कहाँ हौ, पिछरवा आवा छोला लइके आई है। और अब? छोला खाबू? मुँह तोहार कुल छोला छोला होइ गे बा। एक दिन कोने कोने छोला लइके आवत रहन, गाड़ी में तनकर धस गया था काटा। त ई कुल हल्ला करब जरूरी बा का? हाँ, बताई दी सबके, जेका तू सुनावत है। पिछवारे एक दिन छोला लइके आवत रहा, गोबरे में चला गा रहा, गोड़ई तोहार। छते पे लोकावत रहा, तब त नाई, एक दिन बोलाई के तोरे मुँहे छोला बनवाई दे, छोला छोला करब बंद कइ दे। हमार डिग्री जराए दू, इतना मेहनत के रहे, 2 साल मेहनत के लखनऊ गए। रोज 5 रुपये के यूनिनार वाला 15 मिनट के मारत रहा, भुलाई गया कुल। त ऐसे खट के मारत रहे। आज त 500 कमाई के तब तक है। आऊ महल में तोहे लिया चलबै, मड़हा में लिया चूल्हा ऐसे ना फुल गोबड़ा उरा भाई हो, महल में बहुत तबाही हम नैहरे से मोटान है। हमें लागत तोहरे चक्कर में और टिटिहरी होइ जात तोहरे किनारे। अब जाता ही हम दुबराई के। बुलाए रहन दयाशंकर भैया। तोहर बहिन लोग के काम नाई करतीन, खाई खाई चढ़ी हैं इन मुड़े पे। कैसन बहिन लोग के काम नाई करतीन? तावा धरे नाई, कराही नाई धरे। तू खाना बनवत, तू खाथिन कि नाई खाथिन, वो एके काम हो कि चूरी नाई चली आइन भौजी बन गे, चापई बिदा। एके काम ही हो ना, पूछे त आइन कि भौजी उतारे नाई, अब हाँ लई चलत धरब चुक जाए, सपाट, तोहई बचबा उनकरे। तो एक काम तो उन्हन करबई करी, खत्म कई देही, फिर तोहई एक काम देही, बर्तन माज ले। काम ही तो कुल हो। काम ही हो। इही बिना लिया आई है। इही बिना लिए। चल पहुँचाई दे, हम तो रानी से बाई बनाई दे है। रानी से बाई बनाई दे है। और हम तो सरवा मजदूर होइ गए है एकदम। समझई में ना आवत। तोहे घर चलावे चाहे कैसे, तू दुनी बुधनी के मनई लोई लगाए के रोज जोड़े थे, तू तो चूल ना सही, तू एक टीक लेबू टिकनी, वही पे तोहार होइ गया कि हम भैया रोटी पोई भई है। तोहार उतना ही गुमान रहे था। नहीं, हम बियाह कई बज गए। तू बियाह कई बज गए, चल तू ना आवा, चली तलाक लाई ले। अरे सरवा जाए देबा की? जाए देबा की? बज गए एकदम सोड़ ऊपर के हमार, सही में बतावत है। फोड़ दे हऊ, झिकन सिकन कुल टेढ़ होई कूदी रहे, लहंगा पहिने, मेहंदी लगाओ, इतना इतना बियाह में उड़त रहे, निक दुल्हा मिला बा। जाए हम जात ही। बियाह के पहले छोला खियावत रहन, अब ना खियौता। जाता ही हम काम जाता काहे ना? जोते है, आधा घंटा जात ही, जात ही करत है, लेकिन ध्यानवा तोहार डिग्रिये बा। डिग्रिये जौन बा, सोचत है का बनाए है, खाइन ले। कलछुलिया का गरमावत है? रुका तोहईं तड़का मारी, रुका। अरे रहइ दे तू। अरे सैया। अरे बाप रे, रहइ दे तू कलछुल, छोड़ा। नहीं, रुका तू, आँख मूना, तोहईं जन्नत दिखाई। नहीं, नहीं। रुका तू, आँख मूना, सरप्राइज। पक्का? हाँ। चला। तोहईं एकदम जादू दिखाउब ना। जराऊ सराऊ नहीं, जिन। नहीं, एकदम चला नहीं। ठीक बा, हम आँख मुने रहा। खाना खिएबू का? हाँ, तोपे रहा। ले आओ रे, जौन काजू के तेलिया लिया रहे, ले आओ, ले आओ तो। जीभ निकाला सैया, जीभ निकाला। सैया, मजा आए। अरे मोरे माई, छाला पाई का रे? चुरचुराए गे एकदम। अरे मोरे माई, कलछुलिया छुआए दू। जराए दे, कहा था? जा। रचिक भूले मगन होई, घी बावत हन। भले पुई पुई। हाँ, गाँव वालन कहब ना। धई दी का ये उठाई के? नहीं, गोबरा रहे दरे के, हम जा, जिभिया जर गई सही में। ठंडा ठंडा होइ जाए, धई दी थोड़का। नहीं रहे तू धरे के, तू रहे दे धरे के, और हम जात ही काम करके आई, दाल चावल हमें निकाले रहू, जीभ जरिए का खाब हम। जात ही हम। जा। ठीक। लेतन जिभिया धई दी थोड़का। नहीं, नहीं रहे दे, गोबरे जाना तू हमें घिन लागत है ना। जा। हम जात ही। गैसिये भराई दी है। मारब एक फरसा, अब हाँ गैसिये भराई दिए। जीभ जराए दू, एक तो गैसिये भर अरे, तब वहाँ घम्मस मार देबई ना, उ ऐसे बंगला फेरत रहे। जा, घम्मस से मार देबई ना, गुस्सा आवत एकदम हमें। बझा रहा माटी, जा, उठे, बड़ा आयन है। सब्जिया कुल सोलक गवा। अब कैसे चूल्हो न बैठे, लग जात ही। अकेले खाई ना होबे, नहीं सबेक ना पूछबे न करबे।